पान खाए मेहररुआ हमार, सांवली सूरतिया होठ लाल लाल, पान खाए मेहररुआ हमार। आज है हमार पहली सुहाग रात, सबके देवी देवता क पूजा कइ के मनाउब। हे पड़वा महाराज, आज इज्जतिया हमार बचाइ लेहा। दुनिया मांगे सोना चानी, हम मांगी मेहरारू। जय हो पड़वा देव। जय हो मेहरारू माता। खुश रहो, खुश रहो। जय हो जय मेहरारू, तोहर जाप पर रहब नाम, चाहे जितना बेलना बेलना मरबू। ठार पे पानी, ठार पे कहबू, तोहर गोड़ो दबा देब। जय पत्नी माता, जय पत्नी माता, जय हो जय पत्नी माता। तोहरे बिना जवानी आवै, तोहरे बिना जवानी। ओम जय पत्नी माता, जय जय पत्नी माता। पान खाए मेहररुआ हमार, सांवली सूरतिया होठ लाल लाल, पान खाए मेहररुआ हमार। जय हो मेहरारू माता, एक अंदर वाली, एक बाहर वाली। खुश रहो पतिदेव, खुश रहो। और बताओ पत्नी मैया। जय हो, बता रहे पतिदेव। आप बताओ। बता रहे हैं। बताइए। पहले इसको धुल कर आओ, तब बताते हैं। ई सब का है? अरे, धुल कर आओ, तब बताते हैं ना। लो, धुल कर लाओ। ई का आटा, ई सब, ई का आटा इतना बड़ा? ब्लाउज। ई के कर? कहाँ पहना थी नहीं का? ई का आटा? धक, गंधा है। ई है पेटीकोट, देखा जा धोए के लाओ, नहीं कुछ मिले उले ना। इहो ले ला, जा धोए के ले आवा। का हुआ तो का, कौन परेशानी है? कौनो परेशानी नहीं है। धोए पड़ेगा? हाँ। जैसे आप लोग की आज्ञा। जय हो महारानी। खुश रहो, खुश रहो। दीदी, यही शुक्र मनाओ भगवान का, इतना अच्छा पति मिल गया। हाँ, जो नौकर की तरह सब कुछ कर रहा है। हाँ। दीदी। हाँ? हम लोग उनसे ऐसे करवा रहे हैं, पर हमको अच्छा नहीं लग रहा है। एक बात बताऊँ, ऐसी ऐसी जिंदगी में कभी कहीं मिलेगी नहीं। इतना अच्छा पति मिला है। ए, इन्हें कौने कौने काम में लगा, सुहाग रात मनावे खातिर ये सब कराएंगे। ये सब कैसे धोवा जात, हमका मालूम ही नहीं है। जा खुरखुंडी बेटा, तुहू समझबा कौने मेहरारून से पाला पड़ी। वैसे तो दो मेहरारू के रखे के है कि सब कराएंगे, मगर धोवा कैसे जात है? पता नहीं कैसे धोवा जात है सब। चला, हाँ, हो गया। हटा डाली, एक डारा पे। देखा था? कौनो कपड़ा है? एक हमार बबुओ न पहने हैं कभी। ई कौन बुढ़वा पहने छे का? ए। जा तुहू है एकदम मेहर मौके। हमार लागत है कुछ कुछ किस्मतिया सही लागत है। अब बाकी भगवान इतना चढ़ाए उढ़ाए मनाए के आए तब देखत है, ई सब होता है। जय दे। का हो, दोनों जने हियाँ अनार खाती हैं, हमसे साया ब्लाउज धोआवती है। क्या हुआ पतिदेव? कोई आप भी खा लीजिए पतिदेव। वाह, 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 कितना मेहरबान है हम पे। वहाँ हम कपड़ा छांट के आ रहे हैं। अरे बाप रे। दीदी, लगता है पतिदेव थक गए हैं। ये लो तकिया। और ये लो चादर। जाके वहाँ फर्श पे सो नीचे सो जाओ। ई केथा बरे दीन है? हम लोग सोने के लिए दिए पतिदेव जी। एका केथा बरे दीन? हम लोगों के लिए है ना। हम कहाँ जावे? नीचे। काहे? हम लोग लेके आए ना इसको। चलो ठीक है, जाते दोनों जन बात माने तक के। बना खुश रहो पतिदेव। दीदी। हाँ? मेरा मन कर रहा है उनके पास जाके सो जाएं फर्श पे। धत पगली, तेरे को समझ ठीक है? जा, हट यहाँ से। काहे चिल्ला रही हो? जाके सो ना। जा रहे हैं। हाँ, जाओ।